दुलहिन, तुहें सब कपड़वा पसंद बा ना? हाँ अम्मा, जतना कपड़वा लेहू सब अच्छा ही बा। चमेलिया, खाना वाना बनाए कि नाय बनाए अबहीं? अबहीं नाय बनाए है अम्मा, अब्बे जात है बनावे। अरे बिट्टी, तू काहे परेशान होत हऊ? अब्बे हम खाना बनाई लेबै। अम्मा बिट्टी, काहे परेशान करत हऊ? अब्बे हम खाना बनाई लेबै। हे अम्मा, हमरो कपड़वा हमका देखाई दिया, तनी हमहू जाई आपन नापि ली, कैसे बा कैसे नाय, तब खनवा जात ही अब्बे हम बनाउब। केस तोहार कपड़ा? तोही ताई कपड़ा उपड़ा नाय लाए है। अरे दीदी, तुहई कहाँ जाए के बाटे, तू नवा कपड़ा लेबू? तू यही पुरनके कपड़ा में नीक लागत हो। चुपाई मार के जा, बर्तन मांजा, खाना बनावा। ए है बड़ी कपड़ा लिए वाली। जा भाग हियाँ से। काम के न काज के, दुश्मन अनाज के, कपड़ा ले आई है। अरे अम्मा, कुल सामानवा खरीदे के बाद मा 1000-1500 बचा रहा है, वनहु क ता एक आध सूट कपड़वा लई देहे होतिउ। पगलाई गए हो का दुलहिन? तू का करी ता इतना चिंता काहे क होत बे? अरे वो हमार सौतेली बिटिया हुए, तो तोहरो तो सौतेली नंदी हुए। वोकरी ता ज्यादा चिंता जिन करा करा, तोहार तो सग नंद ई बाटे। ई हमार बिटियावा, हमार बिटियावा खुश, हम खुश, तो तुहू हम खुश रहा करा। तू ओकरी ताई का करे बहुत परेशान रहत हो? सौतेली हई तो वसे का अम्मा, वनहु तो यही घर के बिटियावा हुए। आखिर वनहु के मन कहत है नवा कपड़ा पहिरे का, अच्छे से रहे का, तो वनहु के ताई लई देहे होतिउ। देखा दुलहिन, फालतू टेंशन जिन मूड़े पे लादा। तू हमार सग पतोह हुआ, आई हमार सग बिटिया हुआ, तो तोहरे सबकी ताई जवन लाई सब जनी खा पहिरा और अच्छे से रहा, वकै चिंता जिन करा करा। नाही अम्मा, तुहे मन के साथे ऐसा नाय करे के चाही, जैसे सबकी ताई खरीदू वैसे उन्हों ताई तू खरीद दिए करा। चुप रहा दुलहिन, फालतू दिमाग ना लगावा ज्यादा। अरे वका अपने घर में राखे है और खवावत है, इहे इतना बहुत बा ओकरी ताई। दूसर महतारी रहथिन सौतेली ना, केतना जनी त रहाई नाई देतिन घर में। हम तो इतना बहुत करे है कि जौन ओका रहे ताई छत देहे है, रहत बिया सुख से खात बिया। आ दुलहिन, तू फालतू में ओकरी ताई ज्यादा परेशान जिन हुआ करा। अरे हमार बिटिया बा, तोहार सग नंदी बाटे, एका माना जाना, ओकरे पीछे काहे टेंशन लिया थी? चमेलिया, ए चमेलिया, माई गई, देख सुआई त नाई गई। हाँ अम्मा। अरे मुँह का बनाए हो, तोहार माई मर गई? आ माई तो पहले खाई ली अपने, अब के थुक ताई मुँह बनाए हो? चुप्पे चाप जा, खाना वाना बनाई लिया। दुलहिन गए रही बाजारी हमरे सबके साथे शॉपिंग करे, उन्हों थक गए हैं। अब बिटिया तो हमार कुछ करत ही ना, चुप मार के जा, सारा काम कर लिया। अरे अम्मा, कौनो दिक्कत ही नाई ना, हम थकी वकी नाही, हम बनाई लिया खाना। तू चुप रहा दुलहिन, तू खाना वाना तुम्हें बनावे के ना, चल के आराम करा। अब्बे उ बनाए ना। हाँ अम्मा, हम जाते ही बनाई लिया खाना। नाही बिट्टी, तू रहे दिहो, अब्बे हम बनाउब खाना। तू दुलहिन फालतू का खोपड़ी चढ़ावती है, चुपाई मार के ओका सारा काम करे दिया और जाए के आराम करा। का बताई, कैसे हम अपने बूढ़ा के समझाई? दुई बिटिया मा एतना ये भेद करत हिन, एतना इनका करे के ना चाही। अरे सौतेली हुए तो वैसे का, आखिर वनहु तो यही घर के बिटिया हुए। लेकिन जब से हम आए हैं तब से देखत है बूढ़ा इनके साथे अच्छा व्यवहार ना करते। ए बिट्टी, ले जा अपन कपड़ा उपड़ा सब धई लिया अच्छे से और नाप के चेक कर लिया, नीक ना हुए तो फेर के दूसर लाई देबे। आ चल के आराम करा, अब खाना बन जाए तो खाई लियो, खाई के फिर सोई जायो। काम वाम तो जिन करा करा एक, उ डैनिया बाय नाई करे ताई करबै करे, आ ना करे तो लतियाउब ओका। हम कहाँ कुछ करे जाई थी माई, यही मारे हम कुछ करी थी नाई। तू कुछ करी जिन बिटिया, एतना नीक सोनउवा है हमार बिटिया टहल कराऊ बेसे। पता नाई काहे हमार माई हरदम हमसे गुस्सानी रहत हिन। हमार सग माई नाई है, लेकिन हम अपने माई का सग माई से बढ़ के मानी थी। लेकिन हमार दुर्भाग्य बा कि हमार ये माई हमका कभो अपन बिटिया नाई मानी। सारा काम हमसे करवावत हिन, खाना बनवाई है, बर्तन मंजवाई है, कपड़ा छटाई है कुल घरन के। तब हम सब कई ली थी, एको बार शिकायत नाय करित, लेकिन तब हमार माई हमका बिटिया के दर्जा नाय देतिन। आखिर जैसे हमार बहिनिया पिंकिया बा, वैसे हमहू तो ये घर के बिटिया होई। काहे हमार माई हमरे साथे भेदभाव करत हिन? बिट्टी, हे बिट्टी, रुआवा जिन बिट्टी, काहे के रुआवत है? रुआवा ना। जानी बिट्टी, भले अम्मा तुहका उल्टा सीधा बोलत हिन, लेकिन त हईन त तोहार माइन, भले सौतेली हुए। बिट्टी, तंची एक दाईं ई सोचा कि जेकरे माई नाई रहतिन, माई शब्द कहे के ताई मनई तरसे जात है, ओकरे दिल पे का बीतत है। तोहरे त सौतेली सही, कम से कम माई तो हईन बहिनी, कि जेका तू माई कह के बोलाए पावा। भले मैं तुहका दिल से नाई मानतिन, लेकिन भाभी, हम घर के सारा काम करी थी, बर्तन मांजी, खाना बनाई, कपड़ा लत्ता धोई। जब तू नाई रही हो, तब सारा काम हमइन करत रहन। अब तो तू कुछ कराई लिया थी, नहीं सारा काम अम्मा हमइन से करावती रहिन। अम्मा खुश करक ताई हम हर संभव कोशिश करी थी कि हमार अम्मा हमहू हमसे यहू से खुश रहे, लेकिन माई हमसे कबहू नाय खुश रहतीन भाभी। हमार सग माई नाय हइन भाभी, लेकिन माई का हम सग माई से बढ़ के मानी थी। कबहू आज तक ना सोचे रहन कि हमार सौतेली माई हुए, लेकिन भौजी, माई हमका आज तक कबहू अपन बिटिया नाय माने हइन। तू रोवा जिन बिट्टी, देखियो एक दिन ऐसन जरूर आए कि अम्मा तुहें मन से आपन बिटिया मान लेइहैं। नहीं भौजी, अब ई दिन कभो ना आए। माई हमका कभो आपन बिटिया न मानिहैं, हमेशा हमका डांटा करथिन, हमेशा फटकारा करथिन। आज तक ले भौजी, माई हमका कभो नवा कपड़ा खरीद के नाई दे हैं। पिंकी जौन कपड़ा पहिर के बहाई दिया थिन, उहे कपड़ा हमें पहिरे के दिया थिन। कौनो बात नाई ना बिट्टी, कम से कम पहिरे के कपड़ा तो पावत हो, खाए के दू टाइम के भोजन तो पावत हो, और अपने घर में सुरक्षित तो हो। केतना बिटिया तो ऐसे हइन बिट्टी कि जेकरे मुड़े पे छत नाई ना। अब माई शब्द बोलावे के ताई, बाप शब्द बोलावे के ताई महतारी बाप नाय है। तब्बो तू अपने आप का भाग्यशाली समझा बिट्टी कि कम से कम सौतेलिन सही तोहार माई तो हइन, तोहार पिताजी तो है। और सुना बिट्टी, तुहे कौनो चीज का तकलीफ हुए, कौनो दिक्कत हुए, तब अब हमसे तू कहा करा, हम तुहे लाई के दिया। अम्मा तुहे जवन कुछ कहे, वका तू अनदेखा कई दिया करा, अपने दिल पे लियबे न करा। समय के हिसाब से सब कुछ बदल जात है बिट्टी, जैसे सुख ना बहुत दिन ले रहते, वैसे दुखो बहुत दिन ले ना टिकत। एक दिन जरूर आए बिट्टी कि जब तोहरे जीवन में सुखे सुख रहे। अच्छा हे बिट्टी, चला तू वही किचन में बैठी रहू आराम से, हम खाना वाना बनाई लेबै। ना बुढ़िया देखे तो कहे कि पतोहिया हमार बनावत बाटे और चार फटकार फिर अइहैं तुहे लगइहैं। ठीक बा भाभी, तू कितनी अच्छी है। टेंशन जिन लिया बिट्टी, जब हम नाय रहन जवन झेलू तवन झेलू, लेकिन अब हम आए गए हैं ना, तुहे कौनो तकलीफ ना होए देब। कौनो दिक्कत परेशानी हुआ करे तो हमका बतावा करा। अम्मा तोहार तकलीफ ना समझतिन तो ना ही सही, लेकिन हम तोहार तकलीफ बराबर समझी थी बिट्टी। आखिर भौजाई तो महतारी समान हुआ थिन, तुहे कौनो तकलीफ हुए बिट्टी हमसे जरूर कहा करा। ठीक बा भाभी। नाही बाबूजी, लड़िका बहुत सही बाटे और सरकारी नौकरी लाग गए बाबा के। हाँ भैया, घरो दुआर सब सही बा और परिवार खानदानो सब कुछ ठीक बा। कहो बुढ़ऊ, केकरे बारे में बतलात है, केके सरकारी नौकरी लाग गए? एक ठो लड़िका देखे है मलकिन चमेली बिटिया के ताई, और बढ़िया घर दुआर अच्छा बाटे, परिवार खानदान सब ठीक बा। और सबसे अच्छी बात ई बा ना कि लड़िकवा के सरकारी नौकरी लाग गए बा अब की साल में। हाँ माई, लड़िकवा बहुत अच्छा बा, सहूरदार बा, संस्कारी बा और सरकारी नौकरी वाला बाटे। चमेली दीदी का एकदम बहुत सही लड़िका बा माई। अगर चमेली दीदी के बियाह होइ जाए वसे तो जिंदगी भर बहुत सुखी रहिहैं। अच्छा, लड़िका सरकारी नौकरी करत है और घरो दुआर कुल बढ़िया बा? हाँ मलकिन, घर दुआर एकदम बहुत बढ़िया पक्का मकान बना बा और सरकारी नौकरी सर्विस बा लड़का के। जब लड़िका सरकारी नौकरी बा, घर दुआर खानदान सब बढ़िया बा, तो ओके चमेलिया के बियाह ना होए हुआ, बियाह होए पिंकिया के हुआ। पगलाए गए है का रे माई? अरे पहिले चमेली दीदी बड़ी हुए, पहिले वनके बियाह होए कि पहिले पिंकिया के बियाह होइ जाए? गांव देस नात रिश्तेदार सब काव सोचिहैं कि बड़की बिटिया के वहीं बैठाए हैं और छोटकी के बियाह कई दिहिन। सब इहे कहिहैं माई कि चमेली सौतेली बिटिया रही, वही के मारा ओकर बियाहवे नाय किहिन और पहिले अपने बिटिया के कई दिहिन। के का सोचत है, के का कहत है, वसे हमसे मतलब नाई ना। हम केहू कहे के सुने के नाई डराइत। हम जवन करी थी अपने हिसाब से करी थी, समझ गया तोहरे सब? अब कान खोल के सुन लिया तोहरे दोनों जने, सरकारी नौकरी वाले लड़का खिया हमरे बिटिया के बियाह होए, ओके डैनिया के ना होए, पहिले बताई दिया था। लेकिन मलकिन, पहिले बड़की बिटिया के बियाह करब कि पहिले छोटकिन का कई दी? नहीं, तू बहुत छोटी बाटे। उ सब हम कुछ नाई जानित। सरकारी नौकरी वाले लड़का खिया हमरन बिटिया के बियाह होए। लड़का खिया जाए के बातचीत कई के हमें आके बतावा। अपनी बिटिया के बियाह करब हम सरकारी नौकरी वाले खिया। लेकिन मलकिन, अब्बा इहे चार मनई कहिहैं कि बड़की बिटिया एतनी उमर होई जाती बाटे, ओके बियाह नाई किहिन और छोटकी कई दिहिन। उ सब कुछ ना हम जानित। सरकारी नौकरी वाले लड़का खिया हमरे बिटिया के बियाह होए, बात खत्म। लेकिन बाबूजी, माई के ई बात हमका सही नाय लागत बिया। तू बोलते काहे नाय माई का कुछ? ए बेटवा, का हम बोली? तोहार माई आज तक हमार कौनो बात सुने हैं? यह तो तू सारी गलतियां करत है बाबू। जवन माई कह दिया तवन तू मान लिया था, कभो विरोध हो के आया? अरे अब तक जवन कहिन तवन माने, चला ठीक बाटे, लेकिन ई तोहरे बिटिया के भविष्य के सवाल रहा, तब तो तोहे कुछ बोले के चाहत रहा कि नाय? का बोली भैया, देखत नाय है कैसे घुड़ुक लिहिन हमका। यह तो तू गलतियां करत है दादा। शुरुए से माई जवन कहत है, जिद्दियाए जात, उहे तू मान लिया था। जैसे माई जिद करत है, वैसे तुहूँ जिद करत होते ना, तब आज मामला सब कुछ सही रहा। बतावा, अभी पिंकिया तो छोट ही बा केतनी, अबही शादी क उमरियो नाय भा बा, तबो हमार माई पगला। का बताई बेटवा, हम तो इनसे बहुत परेशान है, आज तक कभो केहू कहा माने हैं। बतावा, इतना अच्छा रिश्ता मिला बा, सरकारी नौकरी वाला लड़का। आजकल सरकारी नौकरी वाला लड़के कहाँ जल्दी मिला? इतना अच्छा रिश्ता मिला बा, तो ओके डैनिया के बियाह हम कराई दिया बा। अरे, वके तो ऐसन घरे बियाह कराउब ना कि जौने घरे खाए ठेकान न, निपट दारूहार रहा है, दरुइयो पियत रहे, गंजवो पियत रहे, भंगियो खात रहे, यानी कौनो नशा वसे बाकी न रहे। एकदम लुच्चा, लफंगा, बदमाश, कौनो मिल जाए इखारी भिखारी, लूल लंगड़, वैसने बेटवा से, लड़िका से ओके बियाह कराउब। सरकारी नौकरी वाले से बियाह करे चला है नानी। अरे, सरकारी नौकरी वाले लड़के से हमरे बिटिया के बियाह होए, तौने हमार बिटिया रानी बन के रहे। एका डैनिया तो वैसे खदियर दियब कौनो भिखमंगा उखमंगा के साथे। भागियो ना जात कि कौनो के लइके चली जा। दुनियन भिखमंगा आवा करत है भीख मांगे। कहे रहन कि लड़कवा खिया जाए के कुल पता कई के आया। इतने दियर भवा गए, अबही लौटे ना आए दोनों जने। सोचत है कितना जल्दी आवे, कितना जल्दी खुशखबरी मिले। जाई तबले अपने पिंकी के बताई दी कि वखरी ताई सरकारी नौकरी वाला लड़का देखे है। पिंकी, हे पिंकी बिटिया, पिंकी बिटिया। अरे, आइ गया? काव भा? काव कहिन लड़कवा वाले? बियाहवा करे के तैयार रहे ना? हम जानत रहन। अरे, हमार बिटिया लाखों में एक ब्या, इतनी सुंदर ब्या, हीरोइन ओकरे आगे फेल ही है, तबो भला केउ मिनहा करे? हम तो पहिले जानत रहन कि हमरे बिटिया के फोटो जे देख ले एक दाईं, उ दोबारा इनकार कइन नाहीं सकत। अरे, बोलत काहे नाहीं है? भवा का? हे माई, लड़कवा वाले इनकार कइ दिहिन, बियाह न करिहें। ई का कहत हा भैया? ये ऐसे कैसे इनकार कइ देइहें? आखिर कवन कमी बा हमरे बिटियावा में? इतनी सुंदर मुंदर बाटे, इतनी बढ़िया लड़की दिया बाती लइके हरिहें ना त कहूँ न पइहें। उ बात नाय न माई। हाँ, तब कवन बात बा? हे मलकिन, जवन लड़कवा सरकारी नौकरिया करत है, वही के बड़के दादा के एक ठो लड़िका बाटे। ओकर बियाह पहिले होइ जाए, तब ये अपने बेटवा के बियाह करिहें। हमन कवन बड़ी बात बाटे, यही सलिया बड़के के बियाह कराए दिए, तब अगली सलिया अपने सब कइ दिया जाए बिट्टी के बियाह। बतिया यस बा न मलकिन, उ लड़िकवा एकदम निकम्मा बा, कुछ करत धरत ना है, खाली दारू पिए, गांजा पिए, यहर से वहर घूमे। एक नंबर का लोफर बा। त माई, जब लोफरई करत बा, दारू शराब पियत बा, तब के अपने बिटिया के बियाह करे बसे? लड़िका घरे वाले कहत हैं कि जबले बड़के दादा के बेटवा के बियाह ना होए, तबले हमहू न करब अपने बेटवा के। अब केउ अपने बिटिया के बियाह करे के तैयारे न होए वनसे ससुर से, त कहाँ से बियाह होए वनके? त जान ले माई, बियाह कैंसिल ही बा। अरे, ऐसे कैसे कैंसिल होइ जाए? अरे, वनके बड़के बेटवा के बियाह करे के ताईं लड़की चाही ना, कह दिया वका टेंशन नहीं जिन लिए, लड़की जान लिया घर ही में मौजूद बिया। अरे मलकिन, तू कहाँ देखी आए है उ लड़की? तोहरे जान पहचान के हुए का कौनो? अरे चुप रहत्या, बगल में छुअरा, शहर में ढिंढोरा, उहे वाली निहात करे है। अरे तोहार बड़की बिटिया चमेलिया बाई ना, वही कराए दिया बियाह। पगलाए गए है का मलकिन? वतना निकम्मा लड़का बा, न कुछ करे, न धरे, न एको पैसा कमाए, ऊपर से शराब पिए, गांजा पिए, भांग पिए, चरस खाए, कौनो नशा वसे बाकी नाई ना। एक नंबर लोफर बा लोफर, वसे हम अपने बिटिया के बियाह करबे? ई हमरे जीते जी कभौ न होए। हम अपने बिटिया के अच्छे घरे शादी करबे, धूमधाम से। दहिजरू के पूत नाही त धूमधाम से करिहे बियाह। अरे धूमधाम से बियाह करबा त रुपया लागे, खर्चा लागे, ऐसे ना होइ जाए। एक लड़का हेरे जाबा त फ्री में केउ ना बियाह कैले, दहेज मांगे है, दहेज, दान दहेज दिए के पड़े। परिच्छा दिया, तिलक दिया, सर सामान दिया, गाड़ी दिया, अंगूठी दिया। त का भा दिए के पड़े तो? आखिर हमार बिटिया वही तो हुआ है, हम न दियब त के दे? अरे दहिजरू के नाती, कुल पैसवा वही डैनिया के पीछे फूक देवइया है या का? कान खोल के सुन लिया, चुप्पे चाप जहाँ हम कहत हई, वहीं बियाह कर अपने बिटिया के। आखिर उनके बड़के बेटा के बियाहवा जब तक ना होए, तब तक हमरे बिटिया के बियाहवा ना होए। आज के आज जा, और अपने बड़की बिटिया के बियाह वसे दरुहवा से, और हमरे बिटिया के बियाह सरकारी नौकरी वाले से। एकदम पक्की पोढ़ी कई के आवा, दिन बार सब धई लिहा। चट मंगनी पेट ब्याह करब हम। पगलाए गए है का माई? इतनी बढ़िया हमार बहिन बाटे, और वसे शरबिया से, दरुहवा गंजहवा से बियाह कराई दिए हम। बेटवा, तै ज्यादा जिन बोल। महतारी बाप जौन फैसला करत है, ओमा लड़कन का ना बोले के चाही। लेकिन माई, जब माई दादा गलत फैसला करे तो ओमा बोले के चाही। अरे वाह, चार किताब पढ़ी कावली है, आए है हमका अकिल बतावे। आज तक तोरे बाप के ना चली हमरे आगे, तो तोहरे सबके हम चले दिए? चुपचाप जैसे जैसे हम कहत ही वैसे वैसे करा। आज तक हमरे अलावा न केहू अच्छा दादा, ई बतावा, मान लिया हम बेटवा होई, हम नाय सवाल जवाब कइ सकित, लेकिन तू तो माई क पति हुआ, तुहका तो माई क बात नाय माने के चाही? तू काहे के माई के हाँ मा हाँ मिलाए के गलत फैसला लइ लिया था? का करी बेटवा, देखा था, ये अपने आगे हमार सुनबइ कहाँ करत हिन कि हम इनसे चली बहस करी। तोहरे जगह अगर हम होई दादा ना, तो खींच के दुइ रपाटा लगाई तब्बे। सच के साथ दीत, सच के। तू तो भले चुप होइ गया माई के आगे, लेकिन हमसे ई बर्दाश्त नाय ना बाबू। माई, हे माई। का बाय? देख माई, जौन फैसला ते कहे है, ई हमका मंजूर नाय ना। चमेली दीदी के शादी वह शराबी खिया हम बिल्कुल ना होए दियब। रही बात हमरे बहिन पिंकिया के शादी के, तो ओकरी ताईं हम और दूसर कौनो लड़का देख लियब, इससे बढ़िया लड़का मिल जाए। लेकिन वही घर में हम अपने दोनों बहिन के शादी ना करब। बहुत लड़का मिली है, बहुत अच्छा अच्छा परिवार मिले, बहुत अच्छा अच्छा लड़का मिली है। मने तोहरे बाप का हिम्मत नाय भई हमसे सवाल जवाब करे का, आ तू हमरे पेटे के बच्चा, तू हमसे सवाल जवाब करबा? बहुत रिश्ता मिले और चाहे ना मिले, हम अपने बिटिया के बियाह वही सरकारी नौकरिन वाले से करबे। चुपचाप जाए के दोनों बाप बेटा शादी तैयारी करा, दोबारा हमसे सवाल जवाब ना कर लिया जाए, नाहीं तो हम जानत है कितनी खराब मेहरारू है। बस, बस जिंदगी में खाली है जिद के हो, अपने जिद के आगे केहू के सुनती ना है। अरे हम तो कभो कभो बहुत पछताई थी कि कैसे हम तोहरे कोखी से जन्म लइ लिहन। तुहे तो हमें महतारी कहत चिढ़ हुए लागी अब। अरे सौतेली हुए तो का, हमें तो हमार दोनों बहिनिया प्यारी हैं। खड़ा का होया, जब मेहरारू के आगे कुछ बोले के हिम्मत ही ना आई ना, तो चला शादी की तैयारी करा। आही रे मोरी मैया, देखा हमरे बुढ़िया के, आज बेचारा के बियाह रहा, बियाहवा में दुई आँखें कई दिही बूढ़ा। अपने बिटिया ताईं इतना भारी लहंगा खरीदे हैं, इतना महंगा, 25,000 का। आ इनके बेचारों के ताईं 1500 वाला खरीदे हैं। देखा ही है हमरे बुढ़िया के मन के पाप, अपने बिटिया के ताईं सरकारी नौकरी वाला दुल्हा हेरे हैं, और सौतेली बिटिया के ताईं, इनकी ताईं बेचारा शराबिहा, दरुहा, गंजड़िया मनसेधू हेरे हैं। अरे बूढ़ा, ये इतना बड़ा पाप करे से पहले एक दाईं सोच लिहे होतू कि भगवानो खिया जाए के बा। जइहा भगवान हिसाब मांगे लगिहें, वइहा कौने बिली में लुकाबू? आही रे हमार गुड़िया रानी, हमार बिटिया देखा कितनी सुंदर लागत है। ए बिट्टी, तोहार बढ़िया घरे बियाह कई दे है, जाए महारानी बन के रही। हाँ माई। ए बिट्टी, दामाद जी सरकारी नौकरी करत है, ढेर ढेर रुपया कमाए के लइहैं। जवन मन कहे तवन पहिरियो, जवन मन कहे तवन खायो, घूमी टहरियो, ऐश करियो। वैसे बिटिया जब इतना रुपया कमात है, त घर दुआर बनवाएन होइहैं, नौकर चाकर त लागे होइहैं। तू बिटिया खाली आर्डर लगायो और आराम से जिंदगी बितायो। ठीक बा माई। बिट्टी, तुहे इतना नाज से पाले पोसे हई, त तू बर्तन वर्तन जिन मांजे जायो, आराम से खाली आर्डर लगायो, नौकरन से काम करायो। ठीक बा माई। अच्छा हे माई, बियाह तो तोहार कई दिहन, अपने ससुरे में जायो त आराम जिन फरमायो। हाँ, जैसे हियाँ मांजत धोत रही, बनावत खवावत रही, सबका कपड़ा लत्ता छाटत रही, वैसे वहूँ सबेरे उठ के कई लियावा की। नाहीं कहा 7-8 बजे ले टेंगरी पसारे सोवती रही। अब केकरे आशा खड़ी है तै? हैं? हमरे आशा खड़ी है कि हम तैका गले लगाउब, भेंटब तब तै विदा हुअबी? जा चुपचाप हियाँ से। आय हाय, बड़ी हमार आशा करे। जा, जा गाड़ी में बैठ जा अपने ससुरे। अरे हम अपने बिटिया के गले लागब कि तोहरे गले लागे जाब डाइनिया? आवा हमार बिटिया, आवा हमार रनिया। अच्छा हे माई, अब तुअर होई गए हुआ तो जल्दी विदा कर दिया, बरतिया वाले सब भड़कात हैं। कहत हैं घाम होई जात बाटे, वही घाम में विदाई करी, हमरे सब परेशान होई जात। चला बिट्टी, चला कारे में बैठाई दी, जा अपने घरे। रोवा जिन बिट्टी, अम्मा नाय तुहे भेटिन, ओकरी ताई रोवत हयू। अरे आवा हम भेट लिया थई, हम बड़ी भौजाई हुए तोहार महतारी समान हई हमहू। आवा भेट लिया, जा अपने घरे, जा अपने घरे दुआरे रहा, कम से कम बूढ़ा के ताना सुने से तो बचबू। जिन रोवा बिट्टी, जिन रोवा, आवा चला, चला बैठा आई गाड़ी में तुहे। कब से कहत हई तैसे मंगलसूत्र निकाल के हमका दे। लेकिन काहे? आखिर तू हमार मंगलसूत्रवा का करबा लाई? बेचब। बेचबा? आखिर हमार मंगलसूत्रवा काहे तू बेचैया है? दारू पियब, दारू। अरे, ई का कहत हईन आप? आप तो दारू वारू ना पियत रहीन, सरकारी नौकरी करत रहीन। हाँ, करत रहन जब करत रहन, छोड़ छाड़ देहन नौकरी फौकरी। अरे, जो मजा बोतल पीने में है, वो सरकारी नौकरी में कहाँ है? चल निकाल जल्दी मंगलसूत्र। अच्छा, ई बतावा, हमरे बियाह कुल गहनवा तू का कई दिहा? उहाँ लइके चला गया सब, और मंगलसूत्रवा आज मांगत है। पहले हमार पहले वाला गहना कुल लाके दिया, जहाँ धरे हुआ तब बात करे हम। कौन सा गहना, कैसा गहना? गहना वहना नहीं बचा है अब। का कहे नहीं बचा है? का कई दिया कुल हमार गहनवा? बेच के दारू पी लिहन। अहि रे मोरी मैया, ई का कहत है आप? जो तू सुन रही है, चल निकाल जल्दी मंगलसूत्र। नहीं, हम अपन मंगलसूत्र ना दियब। सीधे सीधे से मांग रहा हूँ, दे मंगलसूत्र। अहि रे मोरी मैया, हमार माई दादा हमार कौने घरे बियाह कराए दीन। अरे, ई तो निपट दरुहा बात है, ई दुचिन्नी गाड़ा। ना देबू मंगलसूत्र, ना देबू? एकदम और पूछा था। नहीं, हम ना दियब। सारा गहना हमार बेच लिया, ये मंगलसूत्र खाली बचा बाटे। अभी हा तुहे दई दी। अब बोल हरामजादी, देबी कि ना देबी मंगलसूत्र? हम ना देबे। ये हमारे बियाह के निशानी बाटे, हम ना देब मंगलसूत्र। ना देबी हरामजादी, ना देबी? दे मंगलसूत्र। अरे मोरी मैया, अरे रामा, अरे बप्पा। पहले मंगलसूत्र हमका दे दिया, नहीं मारत मारत तोर हड्डी पसली कुल एक कइ दिया। मोटका दुलहिन, ए मोटका दुलहिन। का बा अम्मा? अरे ए दुलहिन, ई कहत हई ना कि आज बिट्टी गए एक महीना होई गवा, तिनची फोन लगाउ तू, देखी हाल चाल कैसी ब्या। हमार बिट्टी कहूँ बाहर बाहर घूमे गए, सुटेजर उटेजर लैंड की ना आए बही। अरे अम्मा, फोन का लगउबू? बिट्टी तो वहाँ आए गई। अरे ई का भा रे बिट्टी? अरे हे माई, हमार बहुत खराब घरे बियाह कइ देउ माई। उछिन्नी गाड़ा रोज दारू पिया थे, रोज गांजा पे, रोज भांग खाए। ओही रे मोरी मैया, ई का कहत है बिट्टी? दामाद जी तो सरकारी नौकरी करत रहे और नशा पाती से तो कोसौ दूर रहे। अरे नहीं माई, उ हैया काटा नौकरी वोकरी सब छोड़ दीस, नौकरी वोकरी छोड़ के ये दारू पियाई चालू किहे बा। बियाह में हमारे जितना गहना मिला रहा, हमार सारा गहना मांग मांग कुल दारू पी डराई सैया काटा। जानते हैं माई, काल हमसे हमार मंगलसूत्र मांगत रहे, कहिन मंगलसूत्र दिया, नहीं मारब तोका। अरे मोरी माई हो माई, मंगलसूत्र वो बेच के दारू पिए जात रहे बिट। और का रे भौजी, घर का लोटा थरिया गिलास कुछ ना बाकी लगावत उछिन्नी गाड़ा, चप्पल तक बेच लिया था। अरे बिटिया, ई कैसे धोखा होई गवा? सरकारी नौकरी है, दमाद हेरे रहन तोहरी ताय। आ ये इतना गलत निकरी गा। अरे माई, बहुत मारत रहा उछिन्नी गाड़ा। एक मारे कौनो कान अपन जेरा बचाए भागी आयन। का भवा रे बिट्टी? आय? रोवत काहे है तैं? अरे हमार भैया। अरे बापा रे बापा, अरे बहिनी तोर तो अँखिए करिया होई गए। कवन ससुर तोरे ऊपर हाथ उठाइस? आय? कौड़ी के तनी भारी जरूरत होई गई। अरे भैया, तोहार जीजा मारे आए। के ससुर के इतनी हिम्मत, हमरे बहिन के ऊपर हाथ उठाई है? सरऊ गोली मार देब गोली। अरे भैया, जोश में होश जिन गवावा, गोली मार देबा तो तोहरे बहिनिया का होए, यह तो तिनची सोच लिया। लेकिन भौजी, वह ससुर हाथ कैसे उठाए दीन हमरे बहिन के ऊपर? बतावा ले, इतना बढ़िया सरकारी नौकरिया लड़का देख के अपने बिटिया के बियाह कराएन, ओ भैया काटा भाई हल्ला निकल गवा। सब गलती इनके दोनों जने के हुए। तू बियाह के पहले तोरे सब जांच पड़ताल नाई कर पाया है। भैया काटा कहीं सरकारी नौकरी हुए, ई तो सर ससुर भाई हल्ला निकल गवा। अरे तो बूढ़ा तुहिन तो मार छर छरा रही हो, चट मंगनी पट ब्याह करा। जना तू जल्दबाजी कइ दू, हमार सोचे समझे के देखे सुने के मौका ही ना मिला कि चल जांच पड़ताल करी। हाँ, जल्दी जल्दी बियाह फान दिहु, चली बियाह की तैयारी करी कि पता लगाई खानदान घर द्वार कैसे बा। अच्छा ए माई, बतावा, हमारे इतना नीक घर ये देख के बियाह के रही हूँ, तब ना जी हमार हाल हुअत बा। आ दीदी तो एकदम निपट दरुहा सारा बिहा, निकम्मा मनई से बियाह कराए रहे हो। जा वनहु कहियो हाल चाल ले लिया, सही सलामत है कि नाय है? हाँ माई, बहिनी सही कहत बाटे। इतना दिन होइगा बियाह भए, कहियो बिट्टी के हाल चाल लिए नाय गए। अरे तो हमा का बा भैया, चला देखी आवा जाए। अरे भैया, अम्मा, बिट्टी, भाभी, आप सब, अरे आप सब हमरे घरे आए हैं, ई देख के हमका बहुत खुशी हुआ थी। अरे मोरी मैया रे मैया, एतना बड़ा बंगला, ये घर हुए कि हवा महल, एतना बड़ मनई होई गई बिट्टी। खरे बहिनी, तू और तो शराबी मन से तो बियाह कराए रहन, ना कुछ कमात रहा ना धमात रहा, दिन भर दारू गांजा पियत रहा। ये कैसे इतना बड़ा घर दुआर बनाए लिहिस? उ सब हम नाय जानित अम्मा, लेकिन जब से हम आए हैं इनके घरे, ये कहियो दारू हाथ नाय लगाए हैं। न दारुए पिए अम्मा, न गांजा, सिगरेट, बीड़ी, कुछ नाय पीते, गुटखा तक नाय खाते अम्मा। अब अम्मा पढ़ाई ज्यादा नाय करे हैं, का जनी कैसे भगवान सजाए गए, इनका सरकारी नौकरी लाग गए। अब बहुत रुपया कमात है अम्मा। अरे हमार छोटकी बहिनी आवाए बा। अरे बिट्टी हिया आ, पछवा काहे खड़ी? अरे ई का बहिनी, ई का होइगा बात ही का? कुछ नाय बिटिया, हमार बिटिया हमरे करनी के फल भोगत ब्या। आज तक ले कबो तू का अपन बिटिया नाय माने रहन। बहुत तुहे दुख दिहन, बहुत तुहे सतायन। जवन करमवा में जेकरे लिखा रहत, वका मिल के रहत है। आज हम इतना गलत तोरे साथे न करे होइत बिटिया, तो शायद हमरे बिटिया के सब दिन न देखे के परत। हमरे करनी के फल हमरे बिटिया के भोगे के परत बा। ई सही बात बा बिटिया, माई दादा के करनी के फल संतान भोगाथिन। का बहिनी, ई सही बात ही हुए? आपो सब जनी तने कमेंट में लिख के बतावत जाया। और आप सबसे निवेदन बा कि जैसन व्यवहार हमार सास करे हिन, वैसन व्यवहार आप सब कभो न करत जाए।